भैया? आय? कहाँ गए ना से जौन बैठे रहे? उनके साथ गए पनीर आने के, वो वहीं रहा तोरे आज। हाँ, हमरे आज नात बतावत है। हाँ, तो नहीं खातिर गए पनीर आने। कब गए? अब भाई कुछ देर बाद गए हैं। इतना नात बात आवत, कुल मर आवत, फोन लगाए देही, "ले आवा मुर्गा, ले आवा मछली, ले आवा", पैसे समझ में ना आवत। कुछ कर्जे न मिले, एक ले ले। दिमाग काम ना कर सकते हो यार। कर्जे न मिले, कतौ से ले जाए। का हो भाई, का गुनगुनात है? अरे यार, काल सजवे फोन कहन कहन आवत है यार, पैसे न आए, न भैल ले जाओ, के मुर्गा फुर्गा किया हुआ। ये आवत है? रिश्तेदार है ना। तब ले यार, बनवा दे ना। ऐसे हो चाहे देता ना यार, पैसे 2000। हम चिल्ला लूगा, लेकिन दे दीजिए 10 दिन में। का बता? लेकिन यार, यही बात ना गूगल करे के। ए यार, ये सब का गूगल वाला सिस्टम है। तब यार, का बताइए, के जने आवत हैं? दो ही तीन जने हैं राजू, 1 किलो 1.5 किलो लागे ओकरा। मछरी ले आए, एक मुर्गा ले आए, सोचत है पैसे घरे में तो भाई। मछरी साथ पड़े। मछरी कैसे मिल जाए, तो से यार बार कर, तेल ना आए, मसाला ना आए। तो ओका कुल यार व्यवस्था बतावे पड़े, मछरी जौन किलो ना निकले, हाँ। वही ले ली। ओ भाई ये, हाँ भाई। मुर्गा उर्गा चक्कर छोड़ा, आओ चली चौराहा पे तो कर देवा दी पनीर। हाँ यार, पनीर ठीक रहा, हुए हम खाए नहीं ने, मुर्गा। 1 किलो में हो जाए ना? 1 किलो पनीर है यार, दो जने बहुत हो गया। तुम टमाटर ले लियो जाए, छीमी। तू बदियम खा लिए, पहले अपन रिश्तेदार खिया दी, तब तू खा लिए। अरे हम अपने भी देना यार, उन्हीं से भी दे सोचे थे, हमने कब चले। चला तब देवा दे। चला देवा दिए, छीमी लेकिन देवा, छीमी, टमाटर। मटर देवा दे। ओकरे बाद पनीर 1 किलो देवा दे। हाँ, चले। तेल देवा दे एक पाउडर के। हाँ, चले। ना, हो गया ना? हाँ, उसमें हो गया। चला तो चल जाने। हाँ, वो चल जाए। लेकिन एक जान लिए भाई, वो कला भागी, भागी लेना भी ना, पैसे दे। तो चला भाई, देवा दिए, हम चल टोटल ऊपर बात है। हाँ, चला, हम देवा दे, मटर देवा दे, पनीर देवा दे, तेल देवा दे। इतना देवा दिए। दो जने खोन जाए ना। तो हाँ। भाई, तुसे कहाँ जाए के तैयारी करता है? कतो ना, कतो ना। अरे यार, सुनत है, डकेत मटर कहा था देवा दे। मतलब, ये जाते हैं, इनके रिश्तेदार आवत हैं यार। बातन पैसे वैसे पाना, चल देवा दीजिए। का देवावे जाता है? कुछ ना, मतलब, उसे जात रहा आदमी। ये झूठ बोलता है यार, अभी मटर पनीर की बात करता रहा है भाई, कहा था उसे देवा दे भाई। अरे यार, पनीर यार बनवा, आज बने का? इनके रिश्तेदार। रिश्तेदार आवत हैं यार, बनवा दे यार भाई, पनीरी हम खा लेबे, थोड़ा बहुत दिन खाए होई, खाए के मन करता। यार, बता दीजिए यार, मुहिम जो जने आवत हैं, हम बेचारे सोचे सब, कर्जे लेते हैं। बढ़िया, इनका दे दिए जूस पानी, आधी रोटी दे दिए, जूस पानी, अपन चार पाँच चला जाएंगे। वैसे यार भाई, तोरे रोज पहले सुनबो बती हमार, वैसे तोरे यार रोज रिश्तेदारे पहुँचे रहत हैं रोज। अरे यार, फोन के नवा रिश्तेदार है, हम कहबे न बनवाए, ठीक बहुत चलती है। वो तो मुर्गा मछली के चक्कर में रहे, तो भैया मेरे तो भाई, पनीर उधरवा दे देते, मार दे देंगे यहाँ पैसे। देहिए का है ना, पनीरी जा लाओ बनवावा, का भैया हम तो आप ही तोरे घरे। हाँ, ये बैठे रहा, हम जाते लेके आए। खाए के मारे ही, जान लो, लेकिन भाई, आधी रोटी और जूस चाहिए। अरे, जौने मिल जाए यार, कम से कम चीख ले, पनीर खाए रहे हम। तो चल जाए हो? कहाँ चल जाए? नौतत बाटत है, अब ये जवाब चला, अब हमको भाई, ये देख, हम पैसे देते हैं, इनका दे दे, इनके यहाँ उनसे मिल लीजिए। तूने हमारे पैसे दे देना भाई, हमारे पैसे बजा रहा है। काहे के मतलब, कुछ हमें ना खिवाइए, आगा? मुँह दिखा, बहुत ज्यादा देख, नाक बात मूड खराब कर, बहुत ज्यादा। चला, चलिए अपन सब। ले आए, ले। चला हो, चला। हम जाब ना, हमार हाथ गोड़ पिरात, जा, तू चलावा, हम ही बैठे हैं तोरे घर में। यही लेकिन लखे करा। हाँ, जा। चला, चलिए। अब फिर क्यों मिल जाए, फिर कहाँ चला आया? तब तो हो गया किलोमीटर। क्यों नहीं मिले, अब जा। तो लेकिन हल्ला जिन करा, जानता है? ठीक, जा, तू हाँ। हम बैठे हैं। चला, चलिए। वो चारों ओर तू नोटे बांट दे यार। अब ना बांट दिया ना। आज लौटन पनीर भाई हम खाई, एकदम मजा आ जाता है। कहाँ है भाई, घर वाले? बैठे भाई, के हा तू? नहीं, नात बात है। लागत बा जौन पनीरिया आने कहत रहन, इन्हें भी तू कहत रहन का, एक काम करी, इनका पहले भगा दी, पनीरी जौन लावे, हम खाई। जानता भैया? हाँ। उनके से असल में रहे न भाई कि कुछ देर बाद जानता रिश्तेदारी में कहूँ इमरजेंसी आई गई रही। हाँ। वही सब चला गए। यार, हमका सवेरे बुला रहे हैं, कहन चला आया। बोलाए रहन तब बाटे ना, हमें कहन भाई हमार घर रखे रहत, हम ही बैठे ही दुअरवा, चला गए, का बजे जात है भाई। जा यार, नदी किनारा पार करके थक गए यार, पैदल ही आबू के, पैसे कौड़ी रहा ना। अब का करी भाई, हमार घर ना, ना पानी दाना पूछबे करी, तब पानी दाना हमार घर। पानी दाना वाली बात ना राजू, बोलाए रहन वैसे, बहुत दिन हो गया, हम 3 साल आए। तब का करी, बाटन ना, चला गए रिश्तेदारी भाई कुछ देर बा। जानता ही है आजकल महंगाई इतना बढ़ गई बाटे, पैदल ही आवे के पड़ गई। हाँ, तो गाड़ी वाड़ी बा ना? गाड़ी बा राजू, 100 रुपये लीटर तेल बाटे के। हाँ, तेलो बहुत महंग बा। एक काम करा तब, मन का बैठे, मन का जा, तब का बताई हो। का बैठे राजू, तो बा ना, हम जाते ही। जा तब भाई। आज तो मजा आ जाए भाई, आज पनीर आए, 1 किलो पनीर लाइए भाई बने, आधा किलो तो हम खाई जाए भाई एकदम। ये लखत नहीं कहीं हमार नात बात अबे तक अउबे न केहेन, नाती बात लखी है, एकरे बाद यार पनीर तैयार हम खाबे। आवे दिलक पनीर, बैठे ही तब तक हम। अबे तक आए ना यार उनके से। का भैया? आय? कहाँ गए ना से जौन बैठे रहे? उनके से गए पनीर आने के, वो वहीं रहा तोरे आज। हाँ, हमरे आज नात बतावत है। हाँ, तो नहीं खातिर गए पनीर रहा नहीं। कब गए? अब भाई कुछ देर बाद गए हैं। चलो ठीक, चली तब लोग चावल रोटी बनाई। हाँ, बनो तब तक चावल रोटी दाल, दाल कहाँ, पनीर बनी आज ना। हाँ, आज पनीर। हाँ, तब तक रोटी दाल, रोटी चावल बनो ना। चलो। पनीर लेके आवत है ना भाई। चल ठीक, चली तब बनाई ले हाल। इनका पता ही नहीं, इनके नात बात आन, हमरे लौट चला गए। पनीरिये बने त हमहिन खा बाबा है। अबे तक लेकिन यहाँ ना पनीरी लेके।